ए चच्चा, चच्चा, अरे का हाल बा हो? चच्चा, ए चच्चा, बोलबो नहीं का हो? का हो बे, का हो परेशान करे हैं? का बोली? अच्छा चच्चा, एक बात बताओ, आयो तो यहाँ ऊपर चढ़े तो चढ़े कैसे? काहे, सिर्फ तू ही चढ़े जानत हो, हम नाई चढ़ पइबे का? हैं, बताओ। अरे नाही चच्चा, अब लाठी लइके तुम चलत हो, लेकिन हमें लागत है तुम नाई चढ़े हो, उड़ के आए हो का? अरे हम उड़ के नाई आएन है, हम चढ़ के आएन है। ये समझत काहे नाई बे? अरे चच्चा, एक बात बताओ, ये लठिया लइके काहे चलत हो? लठिया लइके नाई चलबो तो नाई चढ़ पइबो? अरे बच्चा, लठिया लइके तो चलही के परी। अरे हम चल नाई पहुँचन उतना, लेकिन का करी, लइके तो चलही के परी लठिया। हे, एक बात बताओ तो। अरे का बताई, इधरिया आइबो तब तो बताइबे, वहीं चिल्लाबो। हमें ई बताई दियो कि हम रास्ता भुलाई गए, हमें जाए के नीचे, तो कैसे जाई, ई बताओ हमें। अरे सरऊ, जैसे आए रहे तो वैसे चला जाओ, अब काव हम बताई? हे बच्चा, हमार कहा मानो तो हमू एक राय दी। काव, काव चच्चा, काव? हाँ, तुहू बताई दियो, देखी तार का राय है। ना हुए ना, तो ऐसे जौन देखात है, ऐसे कूद जाओ और पहुँच जाबो बस 2 से 3 मिनट के अंदर, ठीक है? कूदो, कूदो, हम देखब। अरे चच्चा, ओका मार डरबे हो का? हैं? वो कूद जाई तो बची कि जिंदा रही? बताओ तो, तू जौन बताओ तो हम देखब। अरे तुहें का पता है, हम अपने जमाना में ऐसे कूद जात रहेन बहुत बहुत ऊपर से। ई तो बस ज्यादा ऊपर हइयो तो नाई है। हाँ, हम जाइत है, जैसे हम आए रहन वैसे जाबे, तोर सबके चक्कर में रहबे तो मरवा डरबो। हट। जाओ चच्चा, बेचारे कूदे के बतावत रहे हो, अब वो चला गया बेचारा। अब वो जैसे आ रहा वैसे जाई, और अगर ऐसे बताई देते हो तो नकचेर पड़त रहा, वैसे चला जाते। अरे बच्चा, जैसे आए रहे वैसे चला जाते, और रास्ता का जरूरत पूछे के? मान लो हम बताई दी सही से, हो जाए रास्ते में भटक जाए, और जैसे आ रही उसकी जानकारी तो रही, अपने रास्ते सही चले जाइए। हाँ चच्चा, ई तो बात तहार सही है। चलो चच्चा, हम जाइत है, हैं?